हे, सुनत हो? देख लो, गरी वरी का तेल लगा के तहार मूड़ खूब नीक कसार दिहन है। और हमरे करवा चौथी बरते कत्ती जितना चीज कहे है कुल लइ आवा, भुलायो उलायो ना। अरे यार, काव काव कहे रहू, जीव का जहमत होइ जात है कुल त्योहार उहार, हम भुलाए उलाए गए। और देवर जी, मेरा भी सामान लेते आइएगा, क्योंकि आपको पता है कि आपके भैया परदेस हैं। का बड़की भौजी तुहूँ कचवाए हिउ? अरे भैया परदेस हैं तो का करे भूखी हिउ? जेकर मरद लगिया है तौन मेहरारू रहैं, जेकर हइये ना है ते का रहैं? अरे तू तो औरो अइसन कहत जैसे जान परत है कि तेकर मरद दुनिया से चला गया है। सोच समझ के बोला। हम नाहीं समझ पाइत है कि ई बताओ बड़की भौजी कि जब भैया हइये ना है तो तू पुजवा पठवा कैसे करबू? कहत कि चलनिया मा मुँहा निहारे के रहत है मर्दन का। अरे भाई, मैं वीडियो कॉल करके उनका शकल देख लूंगी चलनी में। ये तोरे जुगाड़ी मेहरारून के। काव काव लावे क हो, पहले तू बताओ तो हम भौजी के सुनी बाद में। अब देख लो भाई, 2 किलो ले अनार, 2 किलो ले सेब, 2 किलो ले लड्डू, दुइ ठू जोड़ा चुनरी। अउ का बोले हऊ फैशनदार चलनिया लायो, चमकौआ जौने मा लैसवा वैसवा झलरिया मोतिया लटकत हऊ, चलनी लायो, सादा गोदा नाई। अरे बाप रे बाप, ई केतना तू चंद्रमा देवता के खवाए डरबू अपने हो? 2 किलो अनार खइहैं, ऐसे सभे चढ़ावे लागे तो कचाए जइहैं। तहार हो भौजी? मेरा 1 किलो अनार ले आइएगा, 1 किलो सेब, 1 किलो लड्डू, एक चुंदरी और क्या बोलते हैं वो चलनी ले आइएगा, कोई सस्ते वाला ले आइएगा। इस साल काम चला लूं, अगले साल तुम्हारे भैया रहेंगे तो अच्छा वाला मंगा लूंगी। देख लो केतना अंतर है तोहरे में और भौजी में। वो 1-1 किलो अनार और सेव कुल मंगावत ही, लड्डू वड्डू, तुहें 2-2 किलो चाही। मुँह ढाका अस तहार बाबा है ना, यही नाते है कि जने सोझे सेब और लड्डू जाए मुँह मा तोहरे। अरे का रे सारे, हियाँ गरी के तेले से मालिश करावत है तो, हैं? का बप्पा, कम से कम भौजाई और मेहरारू के सामने तो हम्मा ना बोला करो। हैं, तहार उहे आदत है जौन छोटइये चाहे जौन बोल देल करत रहो। अच्छा, ई बताओ सारे कि मने तोका एक लोटा पानी लेके खेते तक नाई आवे के चाही? आय? चुरइल अस तू, तोर मेहरारू ही, ओका नाई कहे के चाही कि ले जाओ बप्पा खेते मरत हन पानी दे आओ? अरे पिताजी, हम कहे थे, हम तो कहे थे कि देवर जी पानी ले जाइए, दे आइए, पापा कब से खेत में हैं। अरे तोरे तो बड़की गौतिन जाई है, जौन है मुँहबौनी बा, ओका कही था। अच्छा का मने बप्पा अन्हरा आना हो? मुड़वा के बरवा, भवैया के बरवा, मोछिया के बरवा पाकि गए तो का कुल जगहिया के पाक गए तोहरे? अखियो से नाई देखात है कुछ का, दिदो फूटि गए पाकि गए। मने हम 9 दिन का नवरातन ओहर रहन, ओकरे बाद हर करवा चौथ है, तांवर आवत है वैसा हमरे। तो क्या कहत है तू भूखी रहो? यह मेर भूखी ना रहा करो कि हरदम सुनाओ सबका कमजोरी होत है, तांवरी आवत है। यह सब भूखा भूखा का कौनो फल नाई मिलत। 9 दिन भूखी रह्यू, गोस मछरी जीव मा चलत रहा, जैसे 9 दिन का नवरातन वरान, तैसे सोचत होबू, "आवे अंडा बनाए, अंडा करी, आवे गोस बनाए।" जीभ नौ हाथे का रही और सोचबू हमें पुण्य मिले। मांस नोचि नोचि के खाए कत्ती तैयार रहती हो, रहबू भूख के सरगे जाबू। अब बप्पा यहाँ से चला जाओ ना, खड़े खड़े सरापो ना निराजल ही सब है ना, लाग जाई सराप जौन चनरमा यस चमकत हौ। हाँ सरऊ, तोहरे अस भूज होइ जाब नहीं। हम जात हई सरऊ खेते को और रस घोराक बढ़िया ढेर का सैगर का चीनी और नेबुआ, हाँ, और लइका आओ खेते में। मरी मरी बुढ़ौती में हम कोहा बनाइत है, धनिया बिया उआ डारे के चाही, पालक बोवे के चाही। लइका आए सारे। आ जाओ बप्पा, अब्बा चला आइब लइके, कचवाए रहत हो। देवर जी, रेड कलर की चुंदरी लाइएगा। आ काव कचवाए रहत हो? हाँ, तुहार तो औरो ऑनलाइन ना मंगाए पावत रहू, पढ़ी लिखी हो। हम तो एको अक्षर नाहीं पढ़े लिखे है, तो हम आपन अपने मर्दे से मंगाइत है, पकड़ के लासा भाई हो लटकी हो। वो देखो, फल फ्रूट हम ऑनलाइन मंगाएं? इतने बड़े वीआईपी शहर में तो है नहीं कि ला कर दे जाएगा। गांव में फल फ्रूट ऑनलाइन चलता है? नहीं कही तब चलता नहीं है, तब दौड़ता है। हम सड़िया कहन है, फला फ्रूट नहीं। आ का यार, यहीं खड़े खड़े लड़े लागे भौजाई से। अब देख रहे हैं देवर जी, जिस चीज की सुविधा गांव में नहीं है, वो भी ये करवाएंगी हमसे। हाँ, नाही कहूँ, अपन मरद भेज दे, करोड़पति बना, हमरे मदद मंगा डार दी, बढ़िया है। अब देखिए कैसे कुछ बरबरा रही हैं। हे बाऊ, चल के एक जनी रस घोर दो, बप्पा के जाई दइया नहीं, अब से जो तो आए, तो जान लो, फरुहवे लेला मरिया। अरे बाप रे बाप, ई तो गजब होइ गए सरवा कि हमार कोहड़वा कैसे चुचकत जात है। ई तो पकड़ी झुर्रिया आई गए, 2 किलो के रहा सुसुक के एक पौवा खोई गए। कुल वही सारे लड़कन का लागे, मने बताओ, सार कुर्सी बैठ के नारियल का तेल मालिश करावत मेहरारू से। और जौन चुरैलिए हैं कुल पतोहिए खाली खाए जानत हैं। जब घर के पिछोरवे हम कोहड़ा बोए दिए है, तो उन्हन का देखे के नाई चाही। आजकल के पतोह सोचे नी सास ससुर सब मरी जाए तब हम मलकई खेब। ऐसे पहले टाँड़ा लाग हाथ दिए। वह ले आओ, कार का बप्पा फिनू आफत यस दौड़ाए आवत हाँ। का रे अभी बजरिए जात रहि गए? अरे तो बप्पा कहूँ हलुआ हुए कि एक चीज लइके भाग आवा खा, हजार चीज सब जनी गिनाए ही, तो तैयारी करे ना, लिए बाटी झोरा बैग जात हई। अरे कानी कमन मरि गए सार, हमार कोहड़वा नजराए दिहिस कि लगहर मार दिहिस कि का होई गए, चुचुकत है। आय, ये कोहड़वा कैसे चुचकत है बप्पा? अरे घर ही पिछोर में बोए रहन कि मेहरारू हरारू घर के तनी टहरत टुहरत देख लिया करिहें, छते पर से झाँक लिया करिहें, 2 किलो कोहड़ा सुखाए के पौआ भा है। बप्पा, मैं तो जाती हूँ कभी कभी वहाँ तक। ए बप्पा, ये नहीं अंगरी अंगरी छुआ दिहे वही है, सैयर कहर कहूँ कुछ जनती है ये नहीं। बड़ी सहललाई लोटत ही कि बप्पा हम तो जाते हैं उधर। ए हाँ बप्पा, होइ सकत है ये भौजी अजमा अजमाए हो छुई के नहीं। का रे हे पतोहिया, छुई का अजमाए रहे रे कोहड़वा, अंगरी अंगरी तो नाहीं देखाए रहे कहियो? नहीं बप्पा, ऐसा कुछ नहीं की थी, खाली कद्दू के साथ सेल्फी ली थी बस फोन से। देखे बप्पा, कद्दू के साथ सेल्फी लइ जात है। हद है भला भाई जमाना, मनई के साथे लइ जात रहा, कोहड़ो के साथे सेल्फी लेथी। आओ चलो बप्पा, देखी कोहड़वा तो। आओ, बढ़िया आओ, अब तो कहबे करबू कि चलो देखिए, से पहिले नाई देखत रहू कि देखो थाह लगाओ का होई गए। बप्पो बिचवा में एक एक आफत पेले रहा था। देख, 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 पतोहिया, यही है वो कोहड़वा। हे हाँ बप्पा, सही तहार कोहड़वा चिचुक गए। अरे ई कचाका 2 किलो क रहा, कौनो पानी वानी ना गरमाए के जरिया डार दिहे वो कोहड़वा के कि धीरे धीरे कुल झुराए चुचुक जाए। इससे क्या होगा पिताजी? ले पूछत ही, इससे क्या होगा पिताजी? ये तो माटी महुए रह गई इतने दिन से, इन्हें इतना नहीं मालूम है कि पानी गरमाए के अगर डारी डार दे तो पेड़ झुरा जात है। मनई गरम पानी डार दे ऊपर तो खलरवे निकली आई तो पेड़ हो, इतना नहीं बूझ पावत ही बड़ी। सुनो, कौनो जरूरी ना है कि मेहरारू जहाँ दौड़ावे तौने करो। दिमाग से, बिहान से हमारे का कोहड़ा के रखवाली तोहरे जिम्मे है। हम बप्पा मढ़ी नाई मोल लेब, ना हमरे कोहड़ा नीक लागे ना ओका हम रखाइब। हमरे जू का नरक ना करो कुल। तू बोए हो आफत झंझट, अपना मोल ले रहो। जैसे ई सार कोहड़ा फरे फुलाए लागत है, तैसे हमार जू जरी जात है। एक दुई चम्मच खून रोज जरत है, देख देख तहर कोहड़ा। जानो, जब ई कोहड़ा सार घर में होई जाई तो ना मटर बनी, ना पनीर बनी, ना मशरूम बनी। वह कोहड़ा कटा कटा बनवाई है रोज। तब सारे हम्मा लागत है तोरा हाथ में है, तहीं एका जड़ी से उछिन्न करा चाहत है। ए पतोहिए, चोर कहूँ और नाय, घर ही में है। इसका मतलब पिताजी, घर ही में अपने कोई चोर है? ई का हो काका? अरे मर्दवा, तू कहाँ से टपक परे हो? अच्छा, ई बताओ कि हई जौन हमरे पीछे कोहड़ा है, ये हमार 2 किलो का नाय लटकत रहा एकदम, जब तुम्हें दिखाए रहन। अब मर्दवा देखो, पिचुक के एकदम चुचुक चला जात है, पौवा खोई गा है। हियाँ जवान मनई चुचुक के तो बुढ़ाइन जात है, तो कोहड़ा हुआ। गजब मेर तू बतकही करत हो, तुमसे हम पूछित है कि मने तुम्हें दिखाए नाय रहन? देखैले नाय रहो, 2 किलोवा वाला तूरी के हम ही देहलो रहो, अबहीं हमरे आधा काट के बना, आधा धरा है। अब लियो, वाह रे बप्पा वाह, इन्हीं किहाँ दई के भुलान हो। हाँ बप्पा, बड़ा घंटा भर से डरामा करे, हमरे लोग का खड़िया हैं ही। कहो बप्पा, तूर तूर जवार भरे में बांटो, ओकरे बाद भुलान रहो तो घर के मनइन के जो काट को हमरे मर्द के चोरो बनावत हो बिना बिन ठाड़े ठाड़े। अरे मने तहार मर्द हमार बेटवा नाई हुआ का, ऐसन बोलत हियो? पिताजी, आप देकर भूल गए थे, उन्हीं को दिए हो 2 किलो वाला कद्दू और कह रहे हो कि चुचुक रहा है। अरे पतोहिया नाय जानते, सुधिया नाय रह जात है। हाँ हो मर्दवा, तुही तो दिहे रहन। मने कहत हो कि तुहें देखाए रहन 2 किलो कर, देखाई बाबा तोहरे हुआं से है और काट के तुरंते दिहे रहो नाय हुआं से। हुआं से होइगे बाबू, हुआं से होइगे, हुआं से होइगे। अरे हमें तो टेंशन मारे डारत है। हम सोची कोनो सार दुश्मन खौलाए के लायक पानी वानी तो नाय डारत है, जरी करवा मा झुराए जात हुए। जाओ बप्पा, मारे राही गोड़ दिहो, हमरा कहाँ जात रहन कहाँ। आ जाओ हो, तू आपन सामान लाओ। हाँ, ये हुआ बप्पा। अरे तुहें हैप्पी करवा चौथ मनावे के देर हुआ तो कोई बड़ी सुन्नर ही सेल्फी लेवे कत्ती बहुरानी हो। समय वेस्ट कर दिए पिताजी। जा भाग यहाँ से तंधरे, तुअर तो और नाई भाषा कुछ समझ में आवत। जाओ, जाओ, दोनों जनी घरे जाओ, ना ये बस सही हैप्पी करवा चौथ अब यहीं मनाए उठी, होई जाई वैसे पहले बवाल बप्पा समार। और राती के रिसिया जइहें खाए ना उठी हैं अलगे, इन्हीं पीछे घर भर मरो भूखे सोग परी सबका। हे हाँ, चलो हो, बप्पा के पुरान आदत है, जब घर में कोनो त्योहार रही तो वही दिन ये जानबूझ के करकच कई दी है, ओकरे बाद अपना नाई खाइए, बस इन्हीं पीछे घर भर भी ना खाए सूत जाने। अभी हुए लागत है बड़ा बड़कवा नाई खाए तो सब कैसे खाए सूत हो? तब तो यहाँ से वन टू थ्री फोर हो जाओ। यहाँ वैसे निराजल व्रत है, दूजे रात में खाने को भी नहीं कुछ मिलेगा। काका, तनिक मुड़ो ठंडा तेल वेल छोपे रहा करो, दिमकवा काम करे तहार। अरे बाबू, काऊ कहिए, सुधिया नाई रह जा तो का करी, नहीं का करे हैं, लाइट बेटवा पतोह ठड़ियाई। चलो अच्छा, भाग के घुसको। आजा मर्दे, हमार राही गोड़ दिन, हम जात रहन त्योहार के सामान आने। आओ हो चिरकाहे बाबू, भाग आओ। अरे बुढ़वे उढ़वे सारे कुल बुढ़ौती में सठियाए जाना। हाँ मर्दवा, अपने पीछे घर हूँ मनइन का परेशान करे रहा था। हाँ हो सार लोग, जान पर तो तोहरे लोग के ऐसे सदा हरियरी रही कि चेहरे पे झुर्री नाई परी, बुढ़ापो नाई। सोचत हो हम बहिर हई, सुनत नाई है नहीं।